बाबू। बाबू, बाबू ना करो, हम फोन करते फोन ना उठाओ, हमें लगा तो कौन दूसरे बतलात है तू। अरे बाबू, चैत लाग है, जानत या गेहूं सेहूं काटे का है। चैत ही देखा, हमार बियाह तय होए वाला है। अरे हम अपने बाबू घर दुआरो बेच के तुम्हें भगा के ले जाए, लेकिन टेंशन न लिया, लेके चला, चाहे घर बेच दिए के बस। पक्का है ना? हाँ पक्का है, लेकिन हमका यही बात पर अबे साले। ले, ले लिया था। कौन मारी थे महतारी का? देखा ही साला का गरियावत बा। बाबू तू है? सही ताका साल सबके गेहूं कटता है। के इतनी बड़ी शरीर तो गेहूं काटे खातिर देखाती है? देखे दिया के सारे के, काटे सारे गेहूं काटे जात बा, घाम जात ना। इतना नीक के तरह गेहूं काटे जाए, तू जा काट आवा। हाँ, हाँ, तो देखा, देखा, पता नहीं क्या पड़ा है। सुजीत, कहाँ बाटे हो? हाँ, आवा भाई, आवा। रुको जरा, सबर करो। ले भाई, तो तू ही ना चली सासू खाए। अरे बैठा, कहीं नहीं। हाँ, कहीं नहीं। हाँ, हाँ, बहुत सही टाइम पे आवा सारे बहला। तू सारे कोनो काम ना है ना। का हियां मुँह धोए ले जा, हम मुँह धोए ले है। अपने बाबू को समझा ना, इनका बचा पाओ। देखा सार, हमार बेटवा है, ओकर सार कुछ ना बोली। अरे, तेरे 50 बार समझाए, मैं बाबू गरियावा ना कर। माफ कर भैया, चला। बहुत सही टाइम पाया भाई, जो हमारे बाबू छुट्टी देवा गया ना, 3 बजे हूँ कटवा के मारते करिया कर देते। बहुत गोरहिए बाटू तू। भाई, हमें चला यार भैया, गलती हो गई। दोस्त यार, अपना चलबे करत है। आवा ही बैठा जा। यार शिव भाई, हमका 300 रुपये का बहुत जरूरी काम है हमें। हमारे लगे इतना है ना यार। यार, अब कैसे होए? का बाबू इतना कमात का करत पैसा? यार, हमार बाबू कमात, लेकिन अपने नाम सब करिया ना, हम घर दुआर बेच डाई जो नहीं करे। अबे साले। यार, एक काम ठीक हुआ, यही चलबा? हाँ, चला यार भाई। हमें नवा नवा लौंडा भर्ती होता है। हाँ, ठीक है। एक महीने तुम्हें ड्यूटी छुट्टी न मिली। हाँ, ठीक है, तुम चला। साहेब, भर्ती हमरो है, देख लिया। कौथिन पढ़े हा? 12वाँ पढ़े साहेब। ठीक है, ले ता ज्वाइनिंग होई गई, साइन करा। ले हाथिया पकड़ा। जब तक पूरी अबे साले। नहीं हो जाए, तब तक ऊपर आन बगल कैंटीन लाग गया। ले साइन करा जा। साइन करा ले, पकड़ा। रुको जरा, सबर करो। कौथी पढ़े? गुरुजी, आठवीं पढ़े, इमरो ज्वाइनिंगिया लगवा जा। ठीक है, ले, साइन कर जा। चल, बोझा बांधा है, तो जा। रात सैलरिया बताए जा। अबे साले। 250 आ, चल। ठीक है, मालिक हमरो है। ए, कितना पढ़े रे? साहेब, अंगूठा छाप ही। ए मर्दवा, तोहन का समेरा तो एकदम मनीजर है। आज जा, जितना आदमी ना है, सबके देखभाल करा जा, तो ज्वाइनिंग होई गया। जा। साहेब, अंगूठा लगाई के? जा, हम तो साइन कर दे, ले, ये डंडा ले ले, जो काम ना करे, सही काम करा। चलो। तो जो ये उठे ना, भूख लागे, तो हमसे बताया, अरे। यार, हमार दोस्तों का सुनना। सुना? यही, यही हो। कौने में ज्वाइनिंग है, कहाँ भया है? बहुत जल्द आवत है। चल, ठीक है। पूरा एक महीना चपक के ड्यूटी होए। हाँ, हाँ, करे रहा, देखा था, साहब मालिक बनाए हैं। तो आका, तो आके में लाग जाए। अरे यार, मालिक बनाए, पूरा प्रॉपर्टी हम कहीं देखा। ठीक है।